काव बताई बहिनी, हमरे तो जीव का यस जलन होई के बा कि ये मन कहत बा बुढ़िया के अपने काव कई डारी हम। हाँ? कैसा हो बड़की जिज्जी, मार गुब्बारा से मुंह फुलाए हो सुबेरे सुबेरे? देख नाई, हमार जीव ना जराओ, जाने कि नाई? वैसे हमरे घर में खाए खाए 75 जने। जब कहा एक तिरिन के टारे, ऐसा लागत है सारा खाब पियब हम ही खाई लिए इते घर भर के संती। अरे का होई गे जिज्जी, मार गुस्सा के मारा भुआ भए हो। हाँ जिज्जी बताऊ तब तो हमें सब जानब। मतलब कि अब कौनो काज टहली होए तो मोटके करे, मोटके करे तब हमरे घर में टहली होए, और के करे वाला ना है एको तिरिन। देखत ही है बुढ़ंचा कि हम 9 दिन के भूखी पियासी है। बताओ, सबेरे सबेरे भेज दी गोहूं काटे का। आज जिज्जी तार बूढ़ा दुष्ट तो हइये है। का ये हमा कहे के बा? ओका पूरा गौंवा जानत है कि? अरे जिज्जी, हमरे देखत हियो, हमरे कलुआ के बापा भेज दे रुपया और कहे कि जौन है मजदूर लगाए ला और जौन है कुल गोहूं कटाए ला, दवाए ला, पिटाए ला, कुल फुरसत। आ हमहू कहन कि बूढ़ा टूढ़ा हम काटे पीटे ना पाऊ, जानू कि नाय, रुपया आए बाटे बम्बई से, और जाके मजदूर हेक लेके आवा। बहिनी हो, मजदूर लगाई दी, चार दिन में कुल काट के, दाई के, फुरसत होई गए। ए बहिनी, के झमेला केहू के घरे ना आए ना, जैसे हमरे घरे बा। अरे घरे मजदूर लगाई दइहे तो उखड़ परिया बूढ़ा हमरे, कहाँ अटैक हो जाए। अरे दीदी, हार्ट अटैक का हुआ? अरे हुआ जौन हटकवा होत है। हाँ, हाँ दीदी, हम जानत हई का कहत है, हार्ट अटैक दीदी। हाँ, उहे तो, कहियो आज तक मजदूर लगवाए हैं। मजदूर से एतम काम नाय करते बहिनी, उनका रुपया गिने के परत है। और जानती ही हो हमारे बूढ़ा का, तो 10 रुपया के उपयोग पड़ जात तो उनका वैसे जीव निकल जात है। भला मजदूर लगावेंगे बे, हम ही कहीं भी रहता थी। अरे तो जिज्जी, तहार दू दू ठी नंदी हई, बूढ़ा अपने हई, अबहीं जवान जिहान, का वह सब काटे लायक ना हई? ए बहिनी, वह सब केवल थरिया थरिया में खाए के ताई हई, चार जूनी। लेकिन चाहे नाय मन कहा दोनों बहिन का, जब देखा तब नैहरन भाग भाग आके बैठी रहा थी। जहाँ की कटिया बिनिया परी बाटे, और ससुरे में रहिए तो काटे बीने के परे, चला नैहरन भाग चली। हाँ जिज्जी, तहार नंदिया होशियार तो हइये हई। का बताई रे ललकी, देखी नाई फुरे कहत है, हमार एको पूजा काटे के नाई मन कहत बाटे। एक तो ई घमवा हमसे और नाई बर्दाश्त होते। मुला दीदी अब बूढ़ा भेजे हैं, न कटबू तब्बो अब चरचरइहे चली के। तो कुल जहमत के बा बहिनी, अब गाँव गोहार करे लगी है। काव करी, हे भगवान, हमका उठा ले चलते तब्बो। अरे दीदी, ऐसा ना कहा, तुमका उठा ले गई तो हमरे सब ही का करबे? अब बहिनी के कुछ परा न रहे मोटका के मारा, सबके बीत बिताई जाए। अरे नाई दीदी, ऐसन कैसन बीत बिताई जाए? का करी जिज्जी, काटे त हमरो नाय मना कहत बा। मुला तहार बूढ़ा कालिन से कह दिए रही हमरे बूढ़ा सनी कि भी दूध दखिनाई काटे की खात ताई। हाँ जिज्जी, हमरो नाय काटे के मना कहत बा, फुरे कहत है। काव करी, कौनो उपाय नाय सूझत बा। ए जिज्जी, एक ठे गीत गौनाई गौ तो, एक आध पाटा काट लीन जा, चला जात घरे। हाँ, कहीं देखो कि घाम होए लाग तो का करी, घाम हम थोड़ा काटी पाई, काटी पाऊ। दखिनाई माल गावे बजावे के नाय मन कहत बाटे कुछ। अरे नहीं हमार जिज्जी, ऐसा ना करा, एक आध गीत गाना गावा, अब देखा टाइम पास हो जाए, पाटा कटू जाए, मालूमो न चले अपने सबका। हाँ जिज्जी, पूरा पता ना चले। गावा तो कठे, शायद भवानी माई के दिन चलत बाटे, गावा की देवी माई के गीत गौनई। हाँ, घिव के जलाउब दियनवा, भवानी मैया आयो अंगनवा हो। हाँ, घिव के जलाउब दियनवा, भवानी मैया आयो अंगनवा हो। आयो आंगनवा चली आयो भवनवा। हाँ, आयो आंगनवा चली आयो भवनवा। हाँ, संग लइके भैरव बिरनवा मैया जी चली आयो अंगनवा हो। हाँ, संग लइके भैरव बिरनवा मैया जी चली आयो अंगनवा हो। ओ तरसेला हमरो नयनवा भवानी चली आयो अंगनवा हो। हाँ, तरसेला हमरो नयनवा भवानी चली आयो भवनवा हो। ओ तरसेला हमरो मनवा भवानी कब अइबू अंगनवा हो। हाँ, तरसेला हमरो मनवा भवानी कब अइबू अंगनवा हो। अरे, बहुत दूर से कहूँ कहूँ नहीं के आवाजिया आवत, जैसे लागत केहू गावत बा। के हुए? चली देखी तो, जिज्जी के खेतवा में जैसे लागत बा गौनई होत बा। ए मोरी बहिनी, ये तो जिज्जी ललकी दखिनाही तीनों जनी मिलके बहिनी गोहूँ काटती हैं। हमार अबहीं कटे नाई ना, इनके सबके पहिले कैसे कट जाए? बतावा बहिनी, हमरे रहत इनके इतना आसानी से गोहूँ कट जाए? इहू आइडिया बाय हम। कौनो न कौनो बहिनी जुगाड़ हमका लगावे के पड़े, जौन इनके गेहूं न कटि पावे और बुढ़िया इनके तीनों जनी भद्दरा उतारी लिए। हाँ, बड़ी एकता होई गवा तीनों देवरान जेठान में। मस्त बहिनी, वे उनका पावे खाई लिए, वे उनका पावे खाई लिए। मुला जब काम काज के दिन आए, तो बहिनी बहुत घराए होइ जाए तीनों जनी में है। पर बहिनी हम दिमाग लगाई देखा का करी थे। अरे जीजी, बहुत बढ़िया गाना गावती हो। हाँ, चटिकरा बहिनी, वैसे घाम लागत रहा, गेहुआ काटे के नाय मन करत रहा, तो दखिनाही कही, "जीजी, एक ठी कुछ गौतू औतू, मैया जी के गीत उत।" तो बहिनी, वह एक ठी सुधियाई गई, तो वह गाई देन दू टुआ। हे जीजी, हम कहा थई, हमारो गेहुआ कटाई ले जा तू तीनों जनी मिल के। हाँ? भगत तू चटकीला बहिनी, तोहू गजब बात कहीं करा तू। देखा तू, 9 दिन के उपवास ही, और यही घामे हम गेहूं काटी पाउब? झगड़ा लड़ाई करत रही बूढ़ा हमार, तब्बे चली आए हैं अपन जीव बचाई के। के उनसे चले बाझे? राम जाने कहा थई चटकीला, यक्को पूजा हमार नाय काटे के मन कहत बा, हंसीवे नाय लगावे के मन कहत बा, गेहुआ में का करबे करी अब? जिज्जी कहा था हम कौनो उपाय बताई। कौन उपाय तू बताबू चटकीला बहिनी? हुआ तो बताऊ तू कि जौन में गेहुआ ना काटे के पड़त। अरे जिज्जी बहुत बढ़िया उपाय बाटे, न गेहूं काटे के पड़े, न एक्को टहल करे के पड़े घरे के। बस आराम से जौन हम कही उतने कीन करा तोहरे सबही। आप फुरे हो बहिनी चटकीलिया के पास ऐसन कौनो उपाय बा? कौन उपाय हुआ चटकीला? ए जीजी, इहे देखा, एक ठो हमर टॉनिक ला है, और इहे जब पी लिया था, तो ओका कुल काम करे से फुरसत होई जात है जीजी। पूरा इहे चटकीलिया। का तो हम 9 दिन का भूखी पियासी है, कैसे एका पीबे, पता ना का का एमा मिलावा बा। जा जीजी, नाई पिए के मन बा त ना पिया, हमार का बने बिगड़े। हमका तो जब बूढ़ा हमरे कुछ कहा थी करे का, तब ये पी ले थे दू ढक्कन। और जान ला कुल टहल से फुरसत, हम तो तोहे सबके भलाई के मारा कहत रहन है। ए जीजी, कहे नाई लाई लेत जब चटकीला दिया थई। लावा दीदी, दू दू ढक्कन पी लेवा जाए तो। ए जीजी, हमहू सुने हई, एक ठी एनर्जी ड्रिंक आवत है, ओका तो थोड़ थोड़ पी ला जीजी ना, तो जान ला कि हाथी केतना ताकत आवत है। पूरा ये ला की और का जीजी? बहिनी हमार नाम है चटकीला। अब्बे देखा, तीनों जनी के बहिनी हम बनत काम बिगाड़ दिए थे। बतावा ले, हमार गेहूं परा रहा, इनके सबका कट जाए, दाई पीट के घरे में होई जाए। ई कैसे हो सकत हमरे जियत? इनी आपन दिमाग लगाए है, अब देखी जिज्जी का करत ही। ये चटकीला बहिनी। का हुआ जिज्जी? आवा बहिनी, जब तू इहे उपाय करत हो, तो हमरा सामान दू दू ढक्कन पी के देखी। हाँ जिज्जी ला, हम तो अपनी ताई लेके आए रहन है। बोला तोरे सबके सुन के हम जब बाटे चली आए तोरे खेतवा में, आ तोरे सबके भाई दुख तकलीफ देखे तो हमसे रहाइश ना आए है। तो हम कहे लावा तोहरे संग के दई दिए। पी ला जिज्जी, पी ला। ये लड़की दखिनाही तो फुराई बहुत टेस्टी बरिए, बहुत बढ़िया लागत बा पिए में। फुराई हो जिज्जी? हाँ तब और का, ये मना कहत बा कुल पी लिए। जिज्जी कुल ना पियो, हमहू दे दा दू दू ढक्कन जिज्जी, दई दिया। ये जिज्जी हमहू दे दा। ले हम पी ले, तो ना पी ले। अरे जीजी, सही बहुत निक लागत भाई। अरे हम तो मंगा के धइले अब कलुआ के बापा से चार छह बोतल। हाँ दखिनाही, फुरा निक लागत बा। आओ ललका जीजी, अच्छा हम पी तो। ए जीजी, मुड़वा उड़वा तो जरा ऐसे गन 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 घूमत बा जीजी। अरे दखिनाही, केतना मजा आवत बा रे गहुआ काटे में। आय जीजी, गहुआ न सहुआ। यहाँ के गेहूं काटे इतने घामे मा जीजी? ए जीजी, हम तो कहत हई कि ऐसाई तो डरम बहुत चलत बा। आ एक डरम लाई के अब बूढ़ा का जीजी वहीं भरी देवा जाए। हाँ, हमेशा के ताई फुरसत। हाँ रे, तई तो फुरे कहत है। हमरो दिमकवा में इहे कुल घूमत बा। ये दखिनाही, बहुत बढ़िया उपाय सोचे है। अरे हमरे तो जैसे अउआई लागत बा, दिया सोवे के मन कहत बा। हाँ जीजी, सोई जा, सोई जा जीजी, बहुत बढ़िया गद्दा उद्दा बिछावा जीजी। हाँ बहिनी, चला बहिनी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ, तीनों जनी के पियाए देन, हमार काम खतम। अब बहिनी यहाँ से फूट ले, इससे पहले कि हमका दिया खिए। पीले पीले अमर जीजी, पीले पीले ओ दखिनाही, पीले पीले अमर ललकी, पीले पीले ओ दखिनाही। करे ललकी दखिनाही, बुढ़िया भतार खाती कहाँ चली है? चला बुढ़िया का। अरे जीजी, बुढ़िया चली गई, चली गई बुढ़िया। कहाँ चली गई रे दखिनाही? गेहूं काटने जीजी, गेहूं काटने। चला, अच्छा हुआ बुढ़िया चली गई अब। हाँ, गेहूं नहीं काटना पड़ेगा हमको। अरे जीजी, देखा जीजी, हम तो आसमानवा में उड़त है। ए जिज्जी, तू चला हमरे साथे जिज्जी। चल, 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 ललकी दखिनाई, तीनों मिली चला जाए। जहाँ हम रहबे, हुआँ ललकी दखिनाही रहे, और जहाँ ललकी दखिनाही रहे, हुआँ बड़की जिज्जी रहिहैं। नहीं, नहीं, बड़की जिज्जी, जहाँ बड़की जिज्जी रहिहैं, हुआँ दखिनाही ललकी रहे, और जहाँ बड़की जिज्जी ना रहिहैं, वहूँ ललकी दखिनाही रहे। ए जिज्जी, हे, ओ देखा, देखा ऊपरा जिज्जी, केतना नीक नीक कबूतर उड़त है जिज्जी। चला उन्हीं सबकी नाई अपनो सोन उड़ा जाए। हाँ ललकी दखिनाही, चल, चल। हमरो जिउ उबियाई गवा घरे दुआरे से। अरे ललकी दखिनाही, ई तनने काव करत है, सोई गए? अरे हमरो उहाई लाग बा रे, हमरो मन काल बस सोए का। ई होशियरवा का करत बानी? हाँ, हमें लागत बा दखिनाही हँसिया लाए रही ना, बुढ़िया के गोड़वा काटे की ताई। हाँ, दखिनाही गोड़वा काटे और ललकी हथवा काटे। अब हम मुड़िए काट लेबे बुढ़िया के। अरे राम हो, मुड़वा उड़वा तो जैसे फाट जात बा हमार। ए ललकी दखिनाही, अरे हमरे भूख लाग बा रे बहुत जोर से, ला कुछ खाए ले, कुछ बनाओ है तो। अरे जिज्जी, कुल खाना खतम होइ गए, नंदिये कुल खाए ली जिज्जी, कुछ ना है ना। नहीं, नहीं जिज्जी, बूढ़ो खाई है खानवा। हाँ, कुल खाना माई बिटिया खाए खतम कर दी जिज्जी। अब चला सोई जावा जाए, सुबेरे खाए पिए खाए।